अरे यार, का बताई, अब की 10 साल होइ गए प्रधानी, अब की हम जीतू पाए ही, तो हम गाँव वाले खूब कहें, कहें ट्रैक्टरो बिकाइ गवा, एकर बुलेटियो बिकाइ गवा है। हाँ, कहें प्रधानी, अब की पंचवर्षीय प्रधानी जीता ही, अब की हम सोचत है पहले अपन घर बनवाउब, घर बनवाए के बाद फिर ट्रैक्टर लेब, अब फिर बुलेट लेब, लेहे के बाद तब ऐसे कॉलर टाइट कइके तब ऐसे निकलब। जे अइहें पहले आपन देखब, दूसरे के फिर देख। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और प्रधान जी? ठीक है भैया। कहा था ही, प्रधान जी कुछ कॉलोनिया वॉलोनिया देइहैं? कॉलोनिया? देखा प्रधान जी, हमका ई बतावा, आप घरे आए रहेन। हाँ। हमका ई कहेन कि अब की बार वोट देहा, हमका जिताया। अब हम देखा, हमरे घरे में 30 वोट है। हम 30 वोट दीन कि नाहीं दीन? बात सही है भैया। हाँ। देखा, हम प्रधानी जीता ही। हाँ, जीता। पहले आपन हम बनाए ले, तब देखा, देखा, तू सब वोट देहे हैं। हाँ, देहे ही। पैसा लेहे रहे हैं। प्रधानी जीते लड्डू खाया हाँ। जानता हाँ? लड्डू खाया हाँ। भाई, जाओ तुम ना, तो सब साथे हम करब। बना नाहीं बटाई। हम भैया बने कि ना बने, प्रधान हम जीता ही, पहले आपन हम घर बनाए ले, तब दूसरे के देखब। सीधी बात, सब कुछ हम बेच देहे ही आपन। हाँ, ठीक। बुलेट बेच देहे, ट्रैक्टर बेच देहे ही, हर चीज हम बेच के तब प्रधानी लड़ा ही, तोका सब घूस देहे ही। प्रधान जी, जानता हाँ? ठीक है, बेच देहे, ठीक है, पर हमरा घर जानता हम सबे ऑलरेडी पानी अब ईंटा गिरवाए देहे ही, पहले हमार सारा होइ जाए, तब दूसरे के देखा। देखा, सब बहुत दूसरे के सुना, ना, पहले तोहरे जैसे गाँव के सब आवत हमें लगे, मुला ये शब्द कह दे भैया, अब की साल हम आपन प्रधान जीते हैं, अब की बनाए ले, तो दूसरे के हम देखब हम। देखा प्रधान जी, अपनो बनावा, हमरो कुछ मौका अरे यार, का बनाया, तोका सब घूस ना देहे ही, वोटवा के जगह दे देहे, हाँ, घूस लेहे तब देहे वोटवा ना। ठीक है, कॉलोनी दे दे ना। कॉलोनी वोलोनी ना मिल पाए भैया, कॉलोनी ना मिल पाए बिल्कुल। कॉलोनी यहाँ लेबे? पंचवर्षी में बिल्कुल ना मिले कॉलोनी। अगली बार हो गया, वोट ले। वोट ले आए रहे भैया, तोका पैसा देहे ही हम। वोट ले हो गया? हाँ। एको वोट ना देब, जा। ठीक है, जिन देहे भैया। हाँ, ठीक है, अगली बार एको वोट ना ठीक है, ठीक है। पूरा गाँव वाले कह देबे एको वोट ना। जा, जा, ठीक है। ठीक है, जाते हैं। जा। मिलबे तू अगली बार। ए, यहाँ कॉलोनी मारे, अब वही सुबह ना बा, पहुँच जाइए कॉलोनी मांगे। हाँ, दिन ना निकला, पहुँचे ना एक दुइ जने। पापा, अम्मी मूड़ पिरात, हमका दे दे पैसा, बात खा जी। मूड़ पिराता है मम्मी के? हाँ। कब, सुबेरवा से, कब से पिराता है? सुबेरवा से। सुबेरवा से? आप बतौबो ना भैया। हम सोवत रहे। सोवत रहे हैं तो कहीं जा पापा के लगे जा। हाँ। ठीक है, ले जा पैसा ले ले और तू चला घरे। ठीक। हम आवत है, मम्मी से बताई दे, हम आवत है, हाँ? ठीक। हाँ, का कहबे? अम्मी से बता दे, जाते ही खाए चिज्जी। चिज्जी खा, अच्छा चिज्जी खाए घर में पहुँचे, कतो जाए जिन, चला हम आवत ही। जाते ही खाए। हाँ। अब बताइए, प्रधान तो होइ गए हम, अब साला टेंशन होइ गया मेरा, कतो हम क्षेत्र में निकली था, अब घर से फोन, मतलब संदेश भेज उठी हैं, जा कह दे मम्मी के मूड़ पिराता है। अब बड़ा साला हम टेंशन में, केका हम अब का बताई हम केका, अब मन के ये कहता है लगाई सूरज के फोन, उन्हें के हम बोलाई अब हम। अरे यार, प्रधान जी आज फोन करे यहाँ, का बात है? हाँ सूरज भैया, अरे भैया आ जाते, हमरे मेहरारू भैया यार बहुत मूड़ पिरात है, ना डॉक्टर कतो होते तो पहचान, ना कि ओझा ओझा होते, चलते भैया तनी देखवाई देते तनी के। कितना दिन से पिरात है तोरे मेहरारू के मूड़? अरे देखा ना, कहूँ दवाई ववाई ना दिलाया? हाँ भैया, आज 5-6 साल होइ गए भैया, मुड़वे ओकर पिरात भैया। आ, चला उते भैया, घर ही जान ले, ही आ जाते घरे बातचीत होइ जाए। आज जान ले तुम्हें प्रधानी के टेंशन है और दूसर का मेहरारू के टेंशन वही में है। हाँ भैया, आ जाते घरे, आ जा भैया, आवा घरे में बैठे बाटी। हाँ, जाने, अपने ही तिवारीपुर में है कि नहीं ओझा? हाँ, उन्हन के जाते, उनके घर से लिया के आवत है, दिखाई थी यार। चला ठीक है, हम आवत है, तो कपड़ा उपड़ा पहन ले जाते, ओझा के लिया के आवत है। ठीक है, आवत है 10 मिनट में। यार कलऊ, वो जिफवा उफवा भरे रहे, फारम वारम आए हुए, कम से कम निकाल लो, पार्टिया उल्टिया हो जाए। पार्टी, पार्टी चाहिए तोका? और का यार? सारे कबो 2 रुपये खर्चा करे यार, गांड जरी जा सारे मंसूर गांड यार। यार तोका सारे पार्टी दे। अरे यार, कहाँ कैसे मार देता हम तो स्कॉलरशिप भरे रहे। हाँ, हाँ। जौन तू सारे नरेगा में फरुआ चला रहे, ओकर पैसा ना आया का? अरे यार, हम तो चेक करबे नहीं। सारे पहले अपन चेक कर। देख बे। जौन, ये जौन छोटा रखा है ना, हाँ, हाँ। एके कटा के चला ना, ठीक है, कट गया। आग लगा दी माचिस लेके। सर, जहाँ आग लगा देबे तो हम बर गया बार। बार तोर अपने अरे, खाई खाली सारे। इतना ही, ई सार जहाँ जात होए, हमरो तोर बदनामी होत है। कहीं जौन तोरे साथे जौन बड़का बड़वा रखे। हीरो बना था सारे। हीरो बना है। अरे यार, तनी मोबाइल लाओ, मोबाइल लाओ पहले। मोबाइल ये यार, घर भूल गए यार। देखा साहब, बहुत होशियार है ये। पार्टी ले आए, पार्टी ले आए, बता। यार, तू सब, तोरे सब सहारा देखा, अब हमसे कौनो मतलब है ना, अपन वह नरेगा वाला निकलवा पैसा, चल। चल, जाते हैं, निकाल। अरे यार, भाई, हम कहाँ जाब यार? हम कहाँ जाब फिर? अरे यार, तू अरे यार, आधार कार्ड नहीं है ना, आधार कार्ड, आधार कार्ड से तोहरे मोबाइलिया मार सका था। सुना, एक बात सुन ला, सुन बे चड्ढुआ, जौन हमार पैसा है, वो सरकार का पैसा है। अच्छा। सरकार का पैसा से अय्याशी नहीं करना है, वो पढ़ने के लिए दिए गए पैसा। और का? सही कहती ना, तू मेहनत करे, फरुआ चलाया, ओका पिया ही खाए बरे अब चलाया। कितना भी ने कमा ना बे, का करबे ते पैसवा इतना रख के, चड्ढुआ? यार, लेकिन हम तो यार आधार कार्डवो घर अब अरे, लाई ला, घर से चला आधार कार्डवा। पागल है का? चलो, ठीक है। चल, लेके आओ जल्दी। पैसा चड्ढवा, हमका सब लूटे यार, हम सब ही खा दे। अच्छा, अरे नहीं तो। नहीं तो। चली यार, देखी प्रधान जी कामे बरे, उनके मेहरारू पेट मूड़ का पिरात बा, परेशान हमका करे हैं, साला कहे, इतना सही बैठे रहे। तिवारीपुर गांव विकास होइ गए बाटे। प्रधान जी लाइट लगवाए दे हैं तगड़ा वोल्ट वाला, 100 वाट का धरवाए हैं ट्रांसफार्मर। यार, तिवारीपुर गांव में एको मनई देखात नाहीं बाटे यार। चली देखी, सारे कुकुर फुकुर न काटें। अरे बचवा, तोर माई चरई गई है का? आओ खा, हम चलावत तही ले खा, आओ, आओ। हम जानत ही गाँव वाले आज हमार बहुत मदद केहन बेचारे, सबेरे से जौन तोहका तोरे माई के चरावे लेके चला गा। आवा, आवा खाई ले। ए भाई, आवा भाई, तोहर माई आए, दूध ऊध दे। भागा जी, बमका जी बचवा, आवा, आवा मुन्नू, आवा, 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 ले खा, खा। जय राम ओझा। भैया जय राम, जय राम। कहा था ये? हाँ। तोका प्रधान जी बुलाए हैं। प्रधान जी बुलवाए हैं? हाँ, प्रधान जी बुलवाए हैं। कौनो यार गलती हो गया का भैया? ना, गलती ना हो गया है। हाँ? उनका कुछ काम आए, वो चलो देख ला, अगर उनके मुकदमे कह देबे ना, उनका काम कह देबे। चला देखा काहे बुलाए हैं। चला। भाई, प्रधान खिया काम बा? हाँ, प्रधान खिया जरूरी काम बा। अच्छा, अच्छा, हम और रहे ना, बचवा चला रहे कहूँ, अब वहीं आए थे, बछियो हमके कोर चला दे रे, चला, खाई ले। चला। हाँ, चला ए भाई, चला, कौन काम बा यार भैया, कौन अरे, एक हमहू ना बताए हैं, कौन गाँव के प्रधान है, मान ले कौनो गलती तो ना भय है हमसे। अब एक तू जाना गलती भव, ये तो मार खाबे और का होए। हाँ। और का, लेकिन गलती ना बा, चला कौनो काम बा देख ले। चला ठीक है भैया, चला। ना, काफी देर होई के फोन करे। हाँ, हाँ। अरे यार, उनका सबको सूरज के यार कहे बे आइन नाही यार, पता ना का करते हैं यार। जय राम प्रधान जी। अरे भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। लिया काय बाटे, आप देख लें, बताए दें का डॉक्टर हैं कि ओझा हैं? ओझा है। ओझा हैं? हाँ प्रधान जी। अरे यार भैया ओझा, हमरे औरतिया का भैया 4-5 साल से ओकर मुड़वे बहुत पिरात है यार, आराम ना होता है। दवाई हाँ, हाँ, ये मुड़वे ओकर दर्द करत है। अच्छा। दवाई बहुत करे। अच्छा, अच्छा। हाँ। 4-5 हाँ, साल से? 4-5 साल होइ गया। अरे देख ले कुछ ऊपर के हाँ, तो अपने सब इनका बताई दे। प्रधान के बात है, हम तुरंत ही देख के बतावत हैं। हाँ, हाँ, हाँ। देख ले, विचार ले। चला हो आकाशवाणी सोन चिरैया, मृत लोक, पाताल, कहाँ के लागे? तगड़ा हो जहाँ है जहाँ। ई लागे यही। हाँ, हाँ। मृत लोके के लागे। तुरंत बताइए। ई का कौनो भवानी है का, ई हमका सतावत ही है? देखा प्रधान जी, हाँ। हम वही देखे हैं हाँ। कि तीनों लोक में देख लीन हम। तीनों लोक में? हाँ, देख के तो हम बतावत ही। अच्छा। हम बतावत ही प्रधान जी कि यही मृत लोके की आई कौनो भवानी या। मतलब मृत लोक काटे? हाँ, यही मृत मट्टी चुराई ले है का? हाँ, हमका इहे लागत है भैया, वो ठीक होइ जाए, तो ठीक है भैया, ठीक है, जौन खर्चा लागे हम पूरा देब हम। खर्चा देबे ना? अरे पूरा देब। अरे यार सूरज यहाँ एकदम ठीक कह के छोड़ा प्रधान जी, पूरा खर्चा देब हम। ठीक है। बता जा जौन जौन लागे। देखा प्रधान जी, हाँ। माला फूल तो सब कुछ लगबे करे, धूप अगरबत्ती सब लगबे करे, लेकिन वो बकरा के दूध लहाई देते हैं। अरे बकरा के दूध जितना कहा उतना हम लहाई देब भाई। हम अमर कह दिए बेलका कायदे से। ठीक है, जितना कहबे का पगुआ आधा लीटर तुका मिल जाए। सूरज भाई, हाँ भैया। चला जाए, ओझा कहा था बकरा के दूध चाहिए, हाँ? कहाँ मिले यार? कहाँ मिले? हाँ। अरे यार, जो गौना का नमवा है। No, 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 no. हाँ, वही बतावत है, वही चला जाए। एक आध पगुआ आधा लीटर जोन लिए, तो बकरा के दूध जाए, नहीं ले तू। कितना ले आई? अरे भैया, हम ही तुम्ही समझ लिए, जानता है, अगर मिल जात ना, हाँ। जो लागे, लागे, हम बच्चों का हम पी जाबे। अरे, पी लेबे। अरे भाई, बकरा के दूध है, देहे कुछ तंदुरुस्ती हो जाए चाहिए ना। चला, ठीक जा है, सूरज भाई, जोन आधा एक लीटर लगे, हम ले ले, बताई दे, प्रधान जी भेजे हैं, हाँ? सुना सूरज, और ललउओ कलउओ के लिया जा साथे में उनका। अब पता नहीं कहाँ बाटे। अरे ढूंढ लेहा जहाँ होइहैं ना, अब चला जाए तू चकसारा, बकरा के दूध लइ लेहा, चाहे आधा लीटर मिले, चाहे 1 लीटर, जितना मिले तो लइ लेहा सब। चलो, अब ठीक। पूरा पैसा पेड कइ देहा उनका। ठीक है। हाँ, पैसा देहे नहीं तोका। मान ला भेड़ा उड़ा के दूध मिले। भेड़ा के नहीं, ओझा कहे बकरा के दूध चाही। हाँ यार, वो अरे ललउओ कलउओ बहुत जानकार उन्हन हैं। अरे चलत बा नवरात्र, उन्हन कहूँ घुएला। अरे ढूंढ लेहा तनी, आधा एक घंटा लेटे होबे चले, जानता हा? अब हमका जाए के परे। हाँ, तो उनका ढूंढ, उन्हन के मुला लेके जाए साथे में, इतना ध्यान देहे रहे, उन्हन बहुत जानकार हैं। अच्छा, ललऊ कलउआ। रुका, फोन लगाई, देखी। हाँ, बात कइ ले।